जाई, मंगतवन खान जौन बुसट पहिने है, एका निकाल दियो। ऐसे एक तो हमरे गौना के मंगतवा है, गाड़ी चलत है, झाड़े पोछे घूमत है। अरे, ई कैसे होहारा होती है इतना तेज? चली देखी तो। यतना मनई कहाँ जात हैं? अच्छा, ये सबही अयोध्या दर्शन करे जात हैं, जय श्री राम का नारा लगावत हैं ना, तो वहीं जात हैं। राम मंदिर के उद्घाटन में सबही जात हैं। और हमरे एक जने कहियो नाव ना लिहिन, हमसे झूठायो कि उद्घाटन होवे है। हम चली सबसे पहले तैयार होइ जाई और आज हम इनका बताउब ना कि हम काहे इतना तैयार हैं। आज रेडी होइ जाब तब इनका हम बताउब। तो चलिहैं कैसे न, जानत है ना कि हम जिद्दी आ जाई थी, हम बहुत जिद्दी हैं। हम आज जाए के रहब तो जाए के रहब, लई कैसे न जइहें। आज हम जाए के रहब तो जाए के रहब। चली लाली लिपस्टिक लगा ली, खूब सुंदर मेकअप कैली, नहीं हो फोटो तो खिंचावे का है, वहाँ वीडियो बनाउब, रील बनाउब, सब करब हुआँ हम। अरे इनका खर्चा कराउब हुआँ, खाब मेर मेर के सब चीज, नीक नीक चीज, बहुत पैसा सीख जाते ना। आज इनके पता चले। आज तो हम जौन जौन चीज खाब कि खूब ढेर ढेर पैसा उड़े हम इनके। कुछ मंगाई थे कौनो चीज तो लावे के नहीं। मेकअप तो तगड़ा करब आज हम। लिपस्टिकिया पता नहीं कहाँ चली गए, मिल तो गई। चली तैयार होइ गई फट से। जल्दी जल्दी तैयार होइ जाई, नहीं आइ जइहैं तो फिर जायो न जइहैं, न लइन जइहैं हमें। ई मेकअप करी तगड़ा वाला। इतना मेकअप करब आज, इतना मेकअप करब कि देखे के बाद एकदम एनहू परेशान होइ जइहैं कि कहाँ ताईं इतना तगड़ा इनके मेकअप भा है। अब बताउब ना, आज हम तैयार होइ जाब। कितना अच्छी लागित है, गजब। एक सामान हमार सब हेराय जात पता नहीं कहाँ। लिपस्टिक लगाइ ली बस। अरे, हमार लिपस्टिकिया चुक गए का? अच्छा, का ओइ दिन हमार सगरो पोते रहे ना, ये सगरो खतम कइ दीन। अब कहूँ जाए के जब हमें भा, तो हमारे लिपस्टिक ही नहीं। अब ई किंची किंची जनाती है, सोचन ला और मेकअप सही से कैली, तो लिपस्टिक ही नहीं ना। बच्ची रे, वैष्णवी, आज हम इतना मेकअप करब, इतना मेकअप करब कि पूरे अयोध्या भर में केहू कई के ना आवा होए। वैसे कितनी सुंदर लागत है, मेकअप कैले तो और सुंदर लागब। खाली बच्ची तो हमार आवे, पठे दी खेते जाए, बलाए के लेके आ, फट से लिपस्टिक मंगाई और लगा ली। जनाती है लेकिन कम कम जनाती है। यही तो सोचत है कि और चटक चटक लगाई ली। आइ गई बच्ची? हाँ। कहाँ रहे हो? हुआँ खुशी दीदी साथे खेलत रहे। खेलत रहे हो? हाँ। जा पापा बुला लो बच्ची। मम्मी कहाँ है? कुछ ना है, अब बतउबे बादी में। चाचा तैयार हो गया। काहे तैयार होत है? हाँ। जा पहले पापा के बुला लो तो बताई काहे तैयार होती है। अब तो लिपस्टिक और मेकअप मारी, गए बिटिया हमार बुलावे। अब तक हम रेडी हो गए होई, लिपस्टिक ही सगरो खतम नहीं आए। अरे वही दिन बहुत लिपस्टिक लगावे वाला बना रहे ना, सगरो हमार खतम कर दिन। चोपड़ा रहे हियाँ सुअर ले, सब खतम हो गया तो का लगाई? मम्मी कहिन है कि पापा का बुलाए लाई। जात थे पापा को बुलावे। पापा नाहीं देखात है। वाह बाटे, पापा बरसीन काटत है। हे पापा। का बिटिया? आपका मम्मी बुलाए हैं। मम्मी बुलाए हैं? हाँ। अच्छा ठीक है, तू जा बिटिया घरे, अब हम आइत है, बरसीन काट ली बस, हाँ? नहीं पापा, मम्मी आपका अबहिनन बुलाए हैं। अब का उनके पिछड़िया, बस कहिहैं जाओ खेते में काम करो, और जैसे खेते आए तैसे खइहैं कहि दीन। मुहानी है का निकाओ, बगैर देखे इनके लागत चैने न परे। तू जाओ बिटिया, अब हम आइत है ना। नहीं पापा, अबहिनन चलो। अबहिनन चली? हाँ। चलो फिर, चलो, आओ, चलो। खाना वाना खाए हो ना? हाँ? खाना खाए हो? हाँ। अच्छा, खाना खाए हो? चलो फिर। आए कहा लाओ, बरसीन काट ले, एक मूठा काटे नहीं, हंसिया धई दी। चलो आओ। बस कहिहैं, ये कुछ करते ना, कुछ करते ना, जैसे खेते आयन, तैसे कहे कुछ पिछड़िया हुए। अरे कौनो गर्ज परी हुए, यस तो मुहाती नहीं। तब्बे बलाए हैं। अरे बिटिया, अब तो तू गिरी रही हो। आओ। आओ बिटिया, आओ। का भाई ऑर्डर लगाए दियो हो? बस तो कहिहैं कि खेते में जाओ, टहल करो, और जैसे खेते गन, तैसे ऑर्डर लाग गया कि चलो मम्मी बुलावती हैं। बगैर देखे लागत हमें चैन नहीं पड़ता इनका। बहुत नीक सुरतिया, अब तुम्हें देखे बिना चैन नहीं पड़त। काहे, का भा है? हमार लिपस्टिक चुकी है, हम लिपस्टिक के ता तुम्हें बलान कि जाओ हमार लिपस्टिक ले आओ, जौन छोपे रहे वही दिना। अब इनका लिपस्टिक लावे जाई, वहाँ बरसीन काटत रहे ने भैंसी के, तो हम जाई लिपस्टिक लावे। और जना पड़ता है कि इतना सुंदर है कि विश्व सुंदर होइगा, इनका देखे बिना मेरे चैन न पड़े। जाओ लिपस्टिक लेके आओ। पैसा नहीं बाटे। तो का करे छोप ले रहे हमार सगरो लिपस्टिक, के चुकाई दिहा? अरे तो जो घर से भगाए रहे तो मांगे खाए वाला व्यवस्था बनाए रहे ने, तो बगैर मेकअप करे केहू दे दिया था। आजकल भीखो मांगे टाइम भेष बदले पड़त, मेकअप करे पड़त है। अच्छा जा लेके आओ, खइया से न लगावा। जब कही तो हम 2 रुपया बाटे हमरी जेब में, तो कहाँ से लाई दी हम? जा कहूँ उधार कर दिया, कहूँ उधार ना कर सकते हो? उधार कइ दियब हम। अबहीं ओके बनिया के हम उधार बाटन 349 रुपया। का करे? देखा बेटा, ना चटा जाबू। जा लेके आओ, बस हम ना जाए। अब जाई इनके हम लिपस्टिक लेके आई। चाहे जैसे लेके आओ, हमें चाही तो चाही। का करे, हमार खतम कियो है। ना, नवाजी नहीं करा जात बेटा। अच्छा, जाई तहन लावे लिपस्टिक हुआ। तनी अब नीक होती तो पता नहीं कौन मेकअप करती। मम्मी, काहे पापा से लड़त हो? अब तुहूँ पापा के वारी रहे हो। लिपस्टिक मंगावत रहे, जाना थी कि हमरे सामान के तान के पैसा नहीं रहता है। हम तो जनते नहीं है। तू ऐसे न जनबू। और जात तो है, ओरिजिनल वाली लेके आ लिपस्टिक, बता देता है। अच्छा ठीक है। और देर ना लगाया, तुरंत लेके आवा जा जल्दी, हमें बहुत जरूरत ही है। अच्छा ठीक है, बड़ी हुआ ओरिजिनल वाली, ओरिजिनल वाली के हैं। जब हम 2 रुपया बाटे तो ओरिजिनल वाली चाही। हरदम मेकअप ही करे कहो, टहल बूत एक चवन्नी के नहीं, खाली मेकअप छोप लियो, घर ही बैठो। सुर कहे के जब से हम बियाह काऊ किहन, इनके मेकअप सेकअप के चक्कर में हिला जात हम। लियो लिपस्टिक, ये बिना तुहार उपास होत रहा है। बरसिनिया कट गई नहीं? हाँ, बरसिनिया कट गए। तो जा काट के जल्दी आवा तुरंत, बहुत जैसे जल्दी। पहुँचन खेते तैसे तो ऑर्डर लाग गया तुहार, बगैर देखे चैने नहीं पड़ते तोहरे। लिपस्टिक मंगावे के ताईं तुहें बलायन है, तुहें देखे बिना हम नहीं दुबरान रहेन है। अच्छा जा बरसिनिया काट के जल्दी आवा, लेकिन तुरंत काट के आयो। जाई तहन, अरे तू सजो संवरो, तुम्हें का करे का? 10 मिनट लगा, 10 मिनट के अंदर आ जा बरसीन काट के। अच्छा ठीक है, हुकुम ना डोलाओ। हमरे एक बात नहीं समझ में आवत है, जैसे बरसीन हम काटे आयन, तैसे तुरंत ऑर्डर लगाए दिहिस, घरे बलाए लिहिस। ई सजय संवरे जुटी हैं आज। कुछ बात नहीं समझ में आवत है, कहाँ के तैयारी बनत है? कहत है जाओ बरसीन काट के 10 मिनट में आ जाओ। ई हमें लागत है जाए के तैयारी बनावत है अपने नैहरे। और अगर ये आज नैहरे जात होइहैं, ते नैहरे इनका आज हम जाए न दियब, चाहे जौन होई जाए। हमहू चलत हन बरसीन काटब न, चली देखी तो ये कहाँ के तैयारी बनती है। काटिए बरसिनिया? हाँ, काटिए। अच्छा, ठीक बा, जल्दी से तैयार होइ जाओ। तैयार होइ जाई? अरे, ई जौन मंगतवन खान भुसटवा पहिने हो ना, इका निकार दियो या सब शौक सिंगार रखा बा और तैयार होइ जाओ जल्दी। शौक सिंगार धरा बाटे। हाँ, जल्दी तैयार होइ जाई। मंगतवन खान जौन भुसट पहिने हो, एका निकार दियो। ऐसे नहीं तो हमरे गाँव ना मंगतवा है, गाड़ी से चलत है, झाड़े पोछे घूमत है। तोरे खान मंगता नहीं बना रहते। हम मंगता दिखाता हूँ तुम्हें? नहीं। झउआ भाई, का का लाग है देखत हो? झउआ भाई सब लाग है। मनई धरन रहा करो, या मेकअप रखा है, सब कइ लियो और नीक नीक कपड़ा लत्ता पहिन के तैयार होइ जाओ। जब देखो तब मंगता बना रही हैं। तैयार होइ जाई। हमरे कुछ बतिये नहीं समझ में आवत है कि होत का आवाज है। बरसीन नहीं काटे दी। अब जैसे आए तो कहत है तैयार होइ जाओ। मेकअप धरे हैं, लाओ तैयार होइ जाई, नहीं तो फिर चार बात यहू ताय कच कच सुनब हम। लाओ पहले हम कपड़ा पहिन ली, तो तैयार होई, मेकअप सैकअप करी। इतना तो कहियो नहीं मुहात ही, जितना आज इनके तड़तड़ी मची है। कपड़ा पहिन लियो, मेकअप कइ लियो, ई कइ लियो, ऊ कइ लियो। का जनी कहाँ लइके जाती हैं यही ठंडी में, तनी दूर ठंडी होती है, कहूँ निमोनिया सिमोनिया पकड़ लिए। तैयार करावती हैं। अरे तो हमें लागत है नैहर जौन तैयारी बनाए हैं, बतावत ही नहीं ना, नैहर में तो है जवासी, तो हमहू तैयार होइके चलत हन बैठब, और नहीं चौराहा घूमब, लेकिन नैहरे तो आज इनका हम जाए न दिए, चाहे जौन होइ जाए। मान नैहरे दौरी रहत जब बे मन कहे तब बे। हमहू तैयार होइके बैठी त हम देखी तो आज ये करा थी का हो। और नैहरे जइहें तो नैहरे तो बिल्कुल न लइ जाब हम। मार जबरदस्ती कपड़ा वपड़ा मार पहिनवावती है, तैयार करावती है। हमहू तैयार होइ जाइत है, तैयार होइके बैठब। कहाँ तो ये नैहरे का अगर ये झूठो नाव लइ लिहिन, तो आज इनके भद्दरे उतरे और लइ तो जाब न कतई हम। बड़ी हुआँ नैहरे के दौरी रहत, जब देखो तब नैहरे, जब देखो तब नैहरे। आज ये जाए नैहरे, जौन हुआँ मार उन्ना बुन्ना पोते हैं, जाए आज ये नैहरे। No, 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 no. हाँ, अब जनान पाउडर। थोर मोर में हमरे समझ में नहीं आवत है मेकअप और टेकअप। हाँ, एक चीज बचत है भाई, एक चीज कम पड़ता है, जौन काजर मेन, यह बा, काजर मिल गया। काजर तो सबसे मेन हुआ था। साला डुप्लीकेट काजर आवत है। अरे हमरे अम्मा हरे प्राइम काजर पारत रही ने, 2-2 साल चलत रहा। साला पता नहीं कौन काजर आटे नान भरे के। हाँ, अब जनान। टीका लगाई ली। हाँ, टीका लगाए बहुत बड़ी फायदा है। हमार अम्मा कहत रही ने कि टूना नहीं लागत और दूसरे चुड़ैल भूत नहीं लगते। अब मेकअप होइगा। कहाँ गइस रे? अब देखो, अबहीं ले ताक के हे रही ने, अब अपने गायब भए हैं। तब तक ले लाओ बार झाड़ ली, ये निकरे तो भितहुरी से। अरे निकरबी रे, पता नहीं काव करती हई। हली रही वही घरा मा, निकरियो ना। कावा मार नट्टी फार फार चिल्लात हो? अरे अबहीं तो तुम्हें ताक परी रही, अब निकल नहीं जाता है घर से। तोहका देख के हम ऐसे जुड़ाए जाते, का जावे? हम नैहरे ना जाबे तोहरे, तुमका लइके हम। ई बेग वेग जौन समकी आए हम। तोहार सूरतिये देख के हमार झौआ खून घट गवा। कब हमें सूरतिया में का होइगा अब? बहुत नीक है तोहार सूरतिया। अब का होइगा? तुहैं कजरवा अँखिया में लगावे के चाहे कि नीचवा? अँखिया में नहीं लाग बाटे? तो देख के जुड़ाए गए हम, हम तोरे साथे जाबे न करब, हम अकेले चली जाबे। वह कजरवा में का दिक्कत है? तोरा सबके नहीं लगावे कि वही में लगाई ले किंचे कुछ दिखावे न करे, लगाई कौन मतलब बाटे? सब भाई तो हमार सब मेकअपवे चुक जात है, यही लगवाई तोहरे। नाही, मा किंची भे, उ जानो का बताई हम, एकदम ऐसे लगाई ले कि दिखावे न करे मेकअप। तो मेकअप करे कौन मतलब है, काजल अच्छा, चला लगाए? उठाओ फट से। हम नैहरे न लइ जाब तुहें हम, जौन तू चक्कर में हो। हम नैहरे दादा न जाए कहत ही, हम अयोध्या जाबे दर्शन करे, हम ओकरी तैयारी हन। हम देखे न तनी बड़ी रैली जात रही, और जय श्री राम, जय श्री राम के नारा लगावत जात रहे, तब से हम दिमाग में ठान लें कि हमहू दर्शन करे जाब तो जाब। राम मंदिर के उद्घाटन है और हम जाब दर्शन करे तो जाबे। या देखो, यही बतिया पहिलवा काहे नहीं तू बताइ दिहू कि राम मंदिर दर्शन करे जाए तहाँ अयोध्या हम? नहीं पहिले हम न तैयार भव होइत हम। हाँ, तो हमें का पता, हम जौने चीजिया कहे तो वही चीजिया में फांसे हो जात, तो रुपये ना रहत है, तो इस ना कहेन, हम कहेन तैयार हो जात तो ले कैसे नहीं जाइए? ओ तेरी की, इतनी देर से हम कंफ्यूजन में हन कि आखिर कहाँ तैयारी होती है। अरे यही बतिया पहिलवे तू बताए होती कि अयोध्या राम मंदिर के दर्शन करे चलती हन, भगवान के दर्शन करे चलती हन, अयोध्या चलती हन, तो चलते न लइके, इतना नाटक कौन करे जरूरत रहा है? बेटा तू दादी के लगे रहो, ठीक? हाँ जा तू दादी के लगे, हम अब्बे दर्शन कइके हुए तो इतना चिज्जी लेके जाओ। चलो फिर, लेकिन हे पैसा ना रहा, रखिए पैसा वैसा। तो का हम मुंह बनावे जावे का? जब कुछ कहा तो इनके पैसे ना रहा, जब कुछ कहा पैसे ना रहा। एक काम करो, वो जौन गुल्लकवा धरे हो, गुल्लकवा जौन पैसा धरे हो, ले लियो आज, यही हारे गारे काम में उबे करत है, जानती नहीं हो। और प्रभु श्री राम का दर्शन तो करे चले का है। हम गुल्लक में अपने जौन पैसा डाले ना, मैं को दिए ना, बता देता है। इतने मेहनत से ओमा से के एक एक रुपया, एक एक रुपया, एक एक रुपया धरे ही, दिए के एको नहीं, लेके बहुत जल्दी शौक रहत है। देखो, बात यह है, भगवान के दर्शन कर लेबू तो पता नहीं कितनी रुपया आइ जाए, एक गुल्लक नहीं, 1000 गुल्लक आइ जाए, लेकिन भगवान के दर्शन करे चले का है, अब तो हम चलब भाई, पैसा ना ना, लेकिन तू गुल्लक आपन फोड़ो, अब गुल्लक लेके चलो। जैसा देखो, जब ई बात यह है, तो गुल्लक में से पैसा निकाल लियो, अगर निकलत होए तो, लेकिन हम फोरे ना देबे, नहीं तो अपन ले लियो कि कर्जा लेके चल। गुल्लकवा ना फोरब तो कहीं हम फोरेगा, गुल्लकवा ले चला जाए, जितना जरूरत है उतना निकाल लीजिए, नहीं फिर ले आवा जाए, नहीं गुल्लकवा फूट जाए तो वो 10 रुपया जाए। चलो ठीक है। हैं? बाद में जौन है, का पता भगवान के दुआ से पता नहीं कितने रुपया हो जाए गुल्लक में, हैं? चलो ठीक है। हाँ, चलो। तो भगवान के बात रही, तुम्हें पहले बताओ अगर हाँ। आमा मेकअप धरे ना को। अच्छा, मेकअपवा। लियो, लियो, मेकअपवा एम धइ दी, तहन कि एका लइके चलबू का? लइके चलबे। जब किंचा मेकअपवा हमार खराब हो जाए तो हम फिर कइ लेब मेकअप। अगर यही बात तो मैं पहले से बताए होती तो सुबेरे से ना तैयारी बनाए हो। ला, हम पर्चे टांगी। नहीं, रहा दे रे, का हम ही लेहे रही। आई कौन धराई धरे, बड़के चैन धरा। अरे ये सर है, जब जरूरत रहे कंघी मारे खुदे निकालो। अच्छा चलो, नहीं बहुत देर होइ जाए। ये एक काम करते हैं ना। हाँ। ओका बगले तो टांगिन ले। हाँ। अरे बहुत गरू बाटे, एका मुड़वा धइ लेते हैं ना, तो हम तो थक जाबे हम पक्का। अच्छा, अच्छा, लाओ, लाओ, लाओ। लेकिन यस रास्ता ना कटे। तो? कुछ पैसा बचाए रहो, पैदल ही निकरा जाए। तो एक काम करो, जय श्री राम का नारा लगाओ और पहुंच जावा जाए अयोध्या। ए, गुल्लकवा तो भुलाइन गए। हाँ, गुल्लकवा, गुल्लकवा, गुल्लकवा ले ले, गुल्लकवा ले ले। हाँ। ई का काम अधर, इसे हथवा में ले चली? हथवा में ले रहा हो। जैसे मान लो कहूँ राही बिराही में कोनो जरूरत पड़ जाए, तो इनमें से 5 रुपया निकालो, तुरंत खरीद लीजिए। ठीक है। चला जाए? बोलो जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। चलो भाई, रहो जल्दी जल्दी। बोलो जय श्री राम। जय श्री राम। का रे, यस तो रास्ता कटे ना, अब बहुत दूर पड़ जाए। कौनो गाना बजाना गावत चली। तो गौते ना, हाँ? कौन रोके ही? पुरवायु लेकिन, ठीक बा? भाई, मैं आवत ना, लेकिन जैसे आवे। जैसे जैसे हम गाऊँ, वैसे वैसे तहूँ गाई। ठीक है? अरे राम नाम नदिया सुगम बही जाए, वहमा केहू केहू नहाए। का गावत है, राम नाम नदिया नदी में बही जाए? फिर से गाउन सुनन नाही। यही कहा कि बुद्धि हमरे ज्यादा बाटे, यही बुद्धि आए तोहरे। अरे यस गाओ कि राम नाम नदिया सुगम बही जाए, वहमा केहू केहू नहाए। गाओ। राम नाम नदिया सुगम बही जाए, वहमा केहू केहू नहाए। हाँ, बोलो जय श्री राम। जय श्री राम। चलो आओ जल्दी जल्दी। अब तो मजा आए।